नदिया किनारे हवा डोले, हमार सजन हमसे न बोले। का कही भैया बाबू लोग, ललकी देखने है गोरत हई, आई ना आई, अबहीं न जनी का करे लागी। कहन अउती दु चार झोंक बतवाई लीत। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, मान तू माने चाहे न माने, मान न माने चाहे न माने। गोड़ लागत है जीजी, गोड़ लागत है जीजी। खुश रहा ललका देखना बहिनी, खुश रहा, दूध पूत से भरी रहा। ललका देखना, इहे तोहरा सबके यादे करत रहे कि ललकी देखना ये ना आवत है, अकेले बैठी है, अउती तो दु चार झोंक बतवाई लीत, अब आई गहू तो ठीक बा दादा। चला बतवावा जे दु चार झोंक। हे बड़की जीजी, पच्चू टोलवा जंदू नाई का है गबा जीजी? हाँ। अरे जीजी सुन लेबू तर जाने भगवान का बताई। का भरे देखनैया, हम तो वरेन जाबे ना गए, इतने बाहर के मनई हमरे सबसे कौनो बात बताइबे करतीन, तो कैसे पता चली? अरे हमारे जीजी, निहोरे पतोहिया के भूत धरे बाटे, पता नहीं अवघड़ होए कि का होए, इतना इतना करत रही हमारे जीजी कि हम तो ऐसे जात रहन खेतवा देखे, ददाई हम डराए न भाग गए न। हम कहन भागा दादा ना कहूँ टूट के मारे लागी तो का करब। अरे जंतु नाई तो बहुत बहुत बढ़ गए रहन निहोरे उहोरे, हाँ तब कुल हाल होत बाटे। अरे ये क्या कांड करे हन कि का बताई, कहे लायक नाई बाटे, तो अगवा भुगती है नाई का करी है। अरे आ बैठा ललका देखना बहिनी, काहे खड़ी खड़ी बतुआत हो, तो नाई बैठा? नाई हमारे जीजी हम बैठम नाई, जात हन बजारे कुछ सामान लावे के रहा, कहन जाई ले आई, तब ललका जीजी कहत ही कि नाई देखना है, चला एक बार बड़की दीदी से मिल आओ, तब जायू। तो कहन कि ला ठीक है दादा मिल ली है, नहीं तो आजकल के जुग जमाना वैसे खराब बा। अरे देखना बहिनी सही वही हऊ, तोहर लड़के बच्चे सही हैं कि नाई, पतुआ तुआ काम करत हिया शायद कि नाई करत हिया? अरे हमारे जीजी सब लका लका बाटे, या शायद सबके हम ठौरी करे हई। अरे ठीक बा दादा, बिना ठौरी कहे आजकल के पतुआ थोड़ी ना टिके वाली हैं, बहुत कायदे कानून से रखे पड़त है दादा, नहीं तो उते काइन कुल कुल करम करे लागत है सबके। अच्छा जीजी मिल गए, दु चार झोंक बतवा लेन तू सब, चलत है जीजी हो, हमें काम बाटा बजरिया में ना देर हो जाई ना जीजी। ठीक है देखना जा बहिनी जा, अरे चाट चाउमीन ले आओ, खाए वही लिया बे। ठीक है हमारे जीजी चाउमीन ले आओ तीन प्लेट, हमरे तीनों जनी खावा जाए बैठ के, ठीक है? हाँ हाँ जाबे तबे तो लेबे जो। अरे हमारे जीजी जंतु नाई, देखनैया इतना कीड़ा बोए बाटे पिछोरवा हमारे जीजी कि तुमसे का बताई। आज गएन हम दादा कहन कि देखना हो, और दुई ठी मरचा दे दिया, कहीं आवा ललका जीजी ले गएन, देखन दादा मार कीड़ा के एकदम लहिया सर लाग बाटे, बाप रे बाप। जीजी हो का कहा थी, हैं? कौन प्लानिंग बनाईबू? अरे दादा, गर्मी के मौसम में खीरा, अरे गठ के दादा, गठ के सलाद बना बना कब चापा जाए, खाना खाओ जरूरत नहीं पड़ी। ए, चल, चल दिया ललकी, चल जल्दी जल्दी ये झोल लायो, देखना ये जो बाजार, अब पकड़ू नहीं जाब चली। अरे बड़की जीजी, जाने भगवान का थिन्ना, जब भगवान दिया थिन्ना तो छप्पर फाड़ के दिया थिन। सही कहा था ललकी, अरे जब भगवान दिया थिन्ना तो एकदम पूरा छप्पर फाड़ के दिया लिन जाने। ललकी चल के देखना ये बर्बाद कर दिया जाए, मिटा दिया जाए भतरा काटी के। कौनो चीजिया बोए रहा था ना तो बतावत नाई और ना दिया, तब्बे हमरे सबसे कौनो चीज मांग ली तो बिना दिया राम जने फुर्सत नाई मिली। जब तक दई नाई दिया तब तक जाने भगवान दुआरी के माटी खोद ढाई, ऐसन बा देखना ये घुघटारी भतरा काटी। ये जुका तो जाने भगवान ऐसन गाड़ दी, ऐसन गाड़ दी कि उनके करेजे रोजे फाट जाए। अरे सही कहू जीजी, ऐसे देखना ये खब जोन्हरी बोवा रहा, खब जोन्हरी बोवा रहा, एक साल कहन देखना हो। अब खाना बनाए के मन नाई कहत, वो दुई बाल देती तो भूज के खाई ली, खाना नाई बनाई तो है। उ भतरा काटी कहत ये हमरे जाए बुढ़िया बूढ़ा से मांग ले, हम मालिक नाई होई। हम कहन भतार काटा हो, मांग दाई तू मालिक हो, देवक दाई सास ससुर मालिक हो। अरे बड़ी चैप्टर बाटे, देख नहीं होगा, कम ना समझी जीजी हो। तबे तो कहत है जितनी चैप्टर ही हुआ बाटी ना, उससे ज्यादा चैप्टर तो हमारे सब बाटी, ठीक है। और गए बाजारे चली लूट लावा जाए पूरा खीरा। अब चला हमारे जीजी देर ना करा, ना देखना ही बजरिया से लौटी आई, हमरे से अपन कमो नहीं कर पाए जीजी हो। चल चल ललकी चल। अरे ललकी बहुत खीरा फरा बाटे, दादा रे दादा, हाय रे दादा, ये जुकाट में कच्चे खीरा से पकड़ के ककराई ली। हमारे जीजी देखना ये भतरा काटी कितना खीरा फरा था, जाने भगवान, हाय रे दादा, कितना ललचात है जीजी, आज पूरा खीरा टोना लागी हमार तो यार। अरे ललकी जल्दी लेके चल दादा, हमरे रहाइश के नाई बाटे। बाप रे बाप, मोट मोट बड़ा बड़ा खीरा, बाप रे बाप। चल काट के काला नमक मिला के दाबा जाई। बाप रे बाप, पेटवा में राम जाने ऐसे हुलियरा मारत बा, कब खाई ली, कब खाई ली। अरे हम जीजी जानत रहन, तू देखबू तो ऐसे कहबू। हाँ, अरे ललकी ललकी सही कहा दादा, जवन मेर खीरा बाटे कि देख के आँख लागत फाट जाई। जिज्जी हो, का झउआ है के चलबू ना जिज्जी, आय? चलो जिज्जी, ना तो कहूँ देखनहिया भतरा काटी आ जाई ना, तो जाने भगवान जौन तूरे ही ना कुछ छीन उन ली। आ रुक जरिया ललकी, दूठी और तूरी है, ये पर बड़कन जाने भगवान बड़ी लालच लागत बा, चल पहिले ये तूर के लेके जाब, ये खाब। अरे हिया किया हो दादा, किया हो रे मोरी मैया हो, किया हुआ दादा, हमार पूरा खीरवा चोराए ले जात हन, तूर ले जात हन, किया हुआ हो? हाय रे मोरी मैया, हाय रे हमार दादा हो, हमरे कलुआ के पप्पा बिया ला रहे ना अहमदाबाद से खीरा का है, और ना जनी कवन भतरा काटी कुल हमार खीरवा तूर ले जाते। अरे कवन हरिया आवत है, रह जा, भागा ना तरहन, रह जा। हाँ? हाँ, जा बड़की जिज्जी, ललका जिज्जी, तू हा दादा, बाप रे बाप, हम ऐसे नाई जानत रहन कि हमारे जिज्जी लोग हमारा ही सियन कटिया, बाप रे बाप, जा हमारे जिज्जी जा, आज तू तो हमें बर्बाद कर दहू दादा, पूरा मारू खीरा तू ढारू हमारी जा, ई मेर नाई चाहत रहा जिज्जी हो, आय, तू तो बड़ी बड़कवा रहो, तू तो इतना बूझ विचार ओकरा जिज्जी।